बच गया चट्टानिया। अरे भैया, कहाँ जाता है? और यार, ठोक दे हमरे। अरे तोका मरे के हमरे गड़िया मिली ही। हैं? अरे भैया, हम इहे पूछे रहे, कहाँ जाता है यही की रास्ता से? अरे हम जाते ही गंगा जी नहाए। गंगा नहाए जाता है तो फिर भैया यहू रास्ता कहीं ना आ सकत रहे का भाई, यही की आवन? ऐकी अगवा खराब बिया है, तो मनई कहें कि ऐकी घूम जाओ, ऐकी। तूने कहीं आवत है। अब तू मरे के ताए हमरे गाड़ी में जाता है। तो भैया गंगा जी कहाँ नहा जाता है? गंगा जी जाते कड़े मानिकपुर। कड़े मानिकपुर? हाँ। अरे भैया, कहाँ बिसरा हैं आप? पहले तो यही नहात रहे, गंगा जी तो यही यहाँ है। यहाँ है? क्या बनाए? अरे भैया, तू जनते ना का यार, पहले तो ही नहान रहा यार भैया, हम देखे रहे एक बार आपका। अरे यार, 50 किलोमीटर दूर यहाँ पे। अरे भैया, तो बिसर गया लागत है। चला हम दिखाई आपका गंगा जी। आप वही घटवा पे नहात रहे, जौने घटवा पे हम रहेने। आवा, चला दिखा दी चाहिए। आवा, आवा, सच में चला। चूतिया तो ना बनावता। नहीं भैया, एकदम 100% यार, हम आपका सही बोलते ही। अरे यार, पिछली दाएं आवत है पुण्यवासी के नहाए तो 80 किलोमीटर रही, जबकि बैठावा, हम होकर ले चला, देखा। आवा, चलिए दिखाई। देखा, हमरे घरे वाले कहते हैं, अनजान आदमी के नहीं बैठावे के चाहिए रास्ते अरे में। भैया, अनजान नहीं, आपके हम सब पहचाने के ही हम। लेकिन हमें पहचान नहीं मिलता है। बांधे तो पहचान नहीं मिलता, तो कहता है पहचान वाले। भैया, कल से इतनी तेज बुखार पकड़े रहा, दुई पैरासीटामोल खाए के कनपट्टी बांधे ही कि थोड़ा गर्मी आवे, गर्मी समझत है ना? अच्छा, मतलब गर्मी में गर्मी लेता है। हाँ, गर्मी लेते ही, बाकी आपके साथ गंगा नम जा, एक डुबकी हमहू लगाए लेब। अब आप चलते हैं तो सथवा चलें। देखा रहे तो चिपके ना भाई। अरे ठीक है, हम दूरे रहब बस। हमें चिपके से गुदगुदी लागत। आगे चलें, और बताएं क्या हाल चाल है? हाल चाल सब ठीक है, पाप बहुत करे हैं जिंदगी में। हाँ। हाँ, तो पाप कमे नहीं होता है। हाँ। आज पुण्यवासी आई तो नहाए। हाँ, क्या बताइए? अरे, अपना नदी में दूसरे रोज जाइए यहाँ। नहीं भैया, यही गड़िया खड़ी करे के पड़े, पार्किंग वही बना है साथ में। हुआ? हाँ, अरे देखें, यहाँ मंदिर जो दिखात है, बाबा ब्रह्मचारी जी के आश्रम है। ऐसा तो हम कबो देखे ना रहे यार, आवत जाते ही हर बार। आप ना देखे हैं? नहीं। अरे भैया, बहुत पुराना मंदिर ये सब बने नहीं रहा। ध्यान न दियो ये। यहाँ बाबा ब्रह्मचारी जी महाराज जी रहे। पहले उतरा तू। उतरा तो, उतरा तो। ब्रह्मचारी महाराज जी जौन रहे, यही नदीवा मा एक पैर पे खड़ा होइके 21 साल तपस्या करी। हाँ। ब्रह्मचारी महाराज के का भाई? आश्रम आए। आश्रम आए। ब्रह्मचारी महाराज के। लेकिन तू हमका चूतिया बनावता भाई साहब। अरे, काहे चूतिया बनाओगे यार? अरे यार, सब देखता है, ये सब बने नहीं रहा कुछ। ये सब, अरे भैया, ये सब जल्दी में बना बहन, काहे का यहाँ बहुत बड़ी यज्ञ भय रहे बहन, 4-6 महीना पहले, और जल्दी में तैयार किन गए, लाखों दर्शनार्थी आए दर्शन करे, 21,000 वैदिक विद्वान आए, सब हियाँ दर्शन कइ के गए। और आप कहता है कि हम चूतिया बनवते हैं। अरे चला हमें कुछ याद नहीं आवता है। चला पहले तुहें नदी के दर्शन करवाई पहले। चलो। चला आवा, कपड़ा उपड़ा लाए है कि नहीं? अरे वैसे नंगे चला हुए। हाँ तो ले ला, कपड़ा ले ला। कपड़ा उपड़ा हम लाए ही। भैया लाए हैं? यह बात तौलिया, हाँ। ओसे मुँह, हाँ, समझे, और समझे। ई पोछा, जंघिया लाए ही, जंघिया। जंघिया, देसिया, विदेशी? मतलब कि बचाए रहना है, तुम्हारा जो को खाए, मतलब लाग जाते। नहीं, देसी है, प्योर देसी। या। बड़का वाला। या, लंबा वाला, लॉन्ग वाला। ठीक है, ठीक है, बचाए रहा, चलाओ, चलिए। और हमारे घर वाले ना, हाँ। मना करी थे, गंगा जी तो कुत्तों में है, लेकिन मानते ना, तो कहें कि यही मत जो ना है, गंगा जल लेता है। अरे तो जरूरी है ना, देखा, एक तो आए हैं बहुत दूर से, तो पानी लेके जाब जरूरी है, काहे गंगा जल हर पूजा पाठ में लागत है। हाँ। तो वह सही बोले रहे, चलो लेके चले, झोलो ले ले चलिए। नहीं, झोलो हम पकड़े। चलो ठीक, अबे विश्वास ना है हमारे ऊपर। अबे जब गंगा जी दिखाई देंगे तबे विश्वास हुए हमका। आपको दिखाई। गड़िया तो केहू ना रही है? नहीं, नहीं, गड़िया केहू ना। अरे रुक जा यार। अरे पार्किंग में लगा देंगे। ए भैया, ए, चबिया नहीं लागी है यार, चबिया लगी है ना। लेके चला जाए तो हमारे 50-60 हजार रुपये चली जाए। भले सेकंड हैंड ले। कपड़वा उपड़वा यहीं उतरी है कि गंगा जी में चलती उतरी? ज्यादा हलबुली। गुलाम हो तो अपने उतार लिया और डुबकी लगाई लिया। चले, चले, हाँ, जल्दी, भीड़ बहुत है। ये तो केहू ना देखाता है। ये ना देखाता है ना? अरे, तू कहाँ लेके आवा है यार? अरे भैया, जौने घाट पे लेके आए, भीड़ कम रहा है। जौने आपका नहा एमा गंगा कम और जलकुंभी ज्यादा देखाती बा। अरे भैया, तुम्हें ये घाटे जो हर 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 बहत ही। अरे, बहत तो है, ठीक है, लेकिन तब भी आवा जाते, हियाँ से लेके हुआँ तक रही। अभी अब छोट कैसे होई गई? पाट वाट ले का? नहीं भैया, पाटे बात ना। पुल बन गया और टूटोगा? अरे, चार आदमी चढ़ के वही तो वीडियो बनाओ। तो वही जल्दी पुल टूट गया। अब वो है कि नाम बचा है गंगा जी। चला दर्शन करिए, पहले आए वहाँ। तो अगर न नहाए आवा रहे तो देखिए सब बदलाव होइ गया, अब का बताई। अरे न नहा 4-6 महीना में दिक्कत होई गई, काहे के नहीं नहा भाई, काहे इतना पाप करे ही, पाप हर पुण्यवासी नहाए के पड़े। और ये सब का बा, ये सब मतलब देखता है। अरे भैया, ये सब चरवाहे के लाए, मतलब लगावा का। जोने पे लाए ही पानी, पानी देखा। एमा तो भैंस नहाती है। अरे भैया, भैंस के साथे साथे आदमी नहाते। देखा, वहाँ आदमी नहाते, वहाँ नहाता, देखा। हाँ, जल्दी चला। और नहीं तो पर राहु काल लाग गए तो पता पापों न धुल पाए। और रास्ता में इतना बात बताओ तो, अरे बहुत पाप करे। हाँ, अरे कहूँ मर्डर हो गया हमरे हाथ से। तो बताओ। नहीं, पाप धुलावे के बा। हाँ, तो जल्दी करें फिर, नहीं तो फिर वह राहु काल लागत है। भागबे ना तू? नहीं, बिल्कुल ना, हम बैठा ही आप। चलो भैया। चलो, डुबकी लगवा, कपड़ा उतार के हम ले। भागे ना है? अरे बिल्कुल ना, कपड़ा उतारे, कपड़ा उतारे। तू ना नहाब्या? ना, अबे आप नहाइए तब तो नहाए। हाँ, नहीं तो मैं जानता है, बहुत जो देखा, मोबाइल वोबाइल दिया है, भागे ना भाई, तोरे भरोसे है। जल्दी उतारे, जल्दी। हाँ, हाँ, जल्दी, जितना तू, अरे, तोसे ज्यादा तो हमें लागी है, राहु काल में हमें नाही नहाए पाए। हाँ, जल्दी करें। हाँ, इसे चीज होता है। अरे, पंडित का कहा क्या बुलावे का? पंडित का? हाँ, पंडित तो रात के घटवा पे, तो वही क्यों दिखाते नहीं ना, तो फिर का करी? अबे हेरत है। वाह बाटी, वाह पंडित आए। आवे दे, तब तक आवे दे, नहाए दे। जल्दी करे भैया, 5 मिनट और बाकी है। अरे जल्दी करते, जल्दी ज्यादा हम हलबुला नहीं हो। चलें, चलें, चलें। गए तो नहीं ना? नहीं, बिल्कुल नहीं। रोक वोक तो नहीं ना? बिल्कुल ना, ना भैया, देखा ना, अंदर पहले डुबकी लगावा। हाँ, नहाए, नहाए। का सुसुआत है? अरे कुछ ना है, आप नहाए। ज्यादा गहिर नहीं ना हो। गजब पानी बा। आनंद आवत है। जय हो। का हो मामा, पहचाने नहीं? हाँ? पहचाने नहीं? के मामा? अके के मामा? अरे उहे लुल्लू। लुल्लू? हाँ, पहचाने नहीं का? भुलाई गया। अरे वही पुरनके घटवा पर रहत रहा जोन। अच्छा, लुल्लू। हाँ, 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 जो पुरनके घटवा पहचान तो गया। तू हियाँ का करता है? कुछो ना, यहीं हमहू नहाए आवाई गंगा जी। और ये पूजा पाठ करवावत है। पूजा उजा करवाई, करी थी, करवाई थी, सब होत है। नहीं, हमका पूजा उजा नहीं करवा के, हमका खाली नहाए के रहा है। अरे भैया, अगर बिना पूजा करे जाइए तो पाप आधा रह जाई। तो पूरा ना धुले। कुछ दान दक्षिणा तो देबे करिए। हाँ, तो नहाई ली तो फिर बाहर निकले तो हुए। हाँ, तो ठीक है। ए, चल अगरबत्ती सुलगाओ चार। का गजब आनंद आवत। अरे हे, लागत है हम कुछ भुलात। का भैया? हे भैया। हाँ। चश्मा दिए तो यार। चश्मा? हाँ, मेरा चश्मा नहाई ना पाए। अरे लिए, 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 चश्मा लिए। अखियाँ में ना, ई रेत ओत घुस जात है तो दिक्कत हो। जल्दी नहाए, जल्दी नहाए। ए! ओ, अब के नाम ली? हाँ, अपने बाबा के नाम लेके उठ के डुबकी लगाई। जय हो गंगे मैया। हाँ भैया, मजा आए। चल, चल, इधर, इधर, इधर। आह! ई का है? हैं? इतनी तलपटनी में यही तीन तलपटनी है, हमरे बड़ी लागे। हमार कपड़वा, झोलवा, अरे, लइ गया सार, चूतिया बनाए दिए। गंगा बोल के गंदा नाला में नहवाए दिए और साला हमका चूतिया बनाए दिए। हे दादा, यहाँ एक ठो बहिन, बहिने रहा हमारे, मतलब भांजा, देखा का? एमू का? हमार कपड़ो लइ गया, सब लइ गया। अरे लूट के बर्बाद हो गया। अब कैसे जाओ? 50 किलोमीटर दूर। हमार पुण्यवासी नहाए के चक्कर में सब लूट गए। साले जगिया, जगिया छोड़ दे यार, बाकी सब लूट ले हैं। अब ऐसे ही साले हमें पहले से डाउट रहा कि साला चूतिया बनावता है। हमें नहीं लागत ई गंगा जी है, तो साला गड़ही में भैंस नहाते हैं, मैं चार ठो। साला चूतिया बना दिया। अब हम रास्ता में कहूँ बैठा, ये सब तो नहीं। आप सब, I hope कि आप सब अच्छे होंगे। तो दोस्तों, वीडियो कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिए, और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए, ताकि मेरी नई वीडियो की नोटिफिकेशन आप तक जल्दी पहुंचे। और हाँ, अगर इस वीडियो को ज़्यादा हो सके तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, और मुझे इंस्टाग्राम और फेसबुक पे फॉलो कर लीजिए। और गाइस, अगर वीडियो अच्छी लगी हो तो कमेंट्स करिए। हाँ, ये भांजा देखो, कपड़ा और लाइक करें, फॉलो करें। अरे, हमको छोटी गंगा बोल के गंदे नाले में कुदा दिया भाई। अरे भैया, ठीक है, वीडियो तो बढ़िया बनी ना? वीडियो अच्छी लगी तो लाइक करें, फॉलो करें, सब्सक्राइब करें, सब करें। जय हो।